अरे साला सबेरे से निकरा है, केउ बोहनी वोहनी ना करावत हन। ए भौजी हो, बैठ। भौजी, अरे हे यार, देखत हउ, देबू अबुन का आइ गया तोरे सामने। सुबह हो। यार, लागत इहू न मिले का। का हो? का भैया, कहाँ सुन के लावा? यार, वही कब्बे निहुरा है, बताऊ तो ना, यहाँ कहीं हम। अरे, यहीं तो रहे, हम अंदर में बुलौबे ना किया। हम भौजी बुलावत रहे, हमें क्या पता यहीं भैया निहुरे वहीं हैं। क्यों रे? कब्बे निहुरा बुलावत है दिन। कुछ देबा हो बा? कुछ बेचे तो जाता है का? हम खुद मांगत है तो तू आई दे, कुछ सोच दे। अरे, काव दे? अरे यार, तोहरे लड़के वड़के होई, बरकत होई तोहार एकदम, जान शादी बियाह होई, दू चार ठे लड़के जोड़वे चढ़वे होई एकदम। क्यों रे? काव दे भाई, बताइए। अरे यार, दे भाई, थोड़ गेहूं दे दे, चाउर दे दे, रहर दे दे, दाल दे दे। हाँ, जौन हो दे, लेके आवा, हम ना मना कर। अरे यार, देखन भिखारी नाहीं लागत है। हम भिखारी लागत है भाई? मांगे वाला ही भाई, मांगे वाला। अच्छा, क्यों रे? मांगे वाला। भिखारी अलग होत, मांगे वाला अलग होत। जा लिया, लिया, लिया। देखो, मलकिन होन लेके आओ। मलकिन ना आई बाएं राजू। का निहुरा, बैठ गया, बात कर तब, कैसे? बतावा। जा कुछ लेके आओ भाई। ए, देखत है भाई, हमरो लड़के बच्चे एकदम गरीबी आई गई यार। का हमें झांकत है राजू? अरे देखत रहे, का धरे है? का धरे है यार, जोन पाए गाँव गाँव वहीं धरे है। दे भाई, इतना ही दे दे, अजूरिये भर दे दे। ना, ना। तब कितना बा? मालिकिन धरे हैं भाई, वो नहीं जाने। दे दे भाई। ताला लगा भाई, कैसे देई बतावा? खोल देई हम? क्यों रे? बहुत तेज है। चोर रहा का भाई? यार, मजबूरी तोहार बाटे, हम ओका खोले खातिर कहते, चोर देखाते तोहका? तब? लेकिन वो आदत लगता ही है। वही, जा कुछ लिया भाई यार। मालकिन क्या आवत है? अब मालकिन लखी तोहरे हम। तब तक अब तक दुइ तीन गाँव हम देख लेवत यार। आइए, दे कुछ दे। अरे यार, कुछ काव दे, कुछ समझी ना यार। पैसा ही दे दे, 2-4 रुपये यार। लगे कैश ना ले। क्यों रे? फोन पे करा था? हाँ, फोन पे करी, पर शायद पता ना, बात नहीं आए। याद ना आए। देखा बात नहीं आए। सब देखा। रुपये बा भाई। भाई, कई 3 रुपये कह दे, मोबाइल में हम रख कह दे। मोबाइल। अरे भाई, तू मांगा या, यह बिजनेस करे। अरे तो यार, जैसे हम डिजिटल जमाना कही ने, तो जैसे ये ऑफलाइन वाला सिस्टम है, ये ऑनलाइन वाला सिस्टम है। डिजिटल जमाना का हम भिखारी है भैया। हाँ, जब ये देखी भौजाई उजाई से लेते, और इनमें देवर ओवर they छे। क्यों रे? हाँ, तो पेमेंट कर देंगे। 3 रुपये बा भाई, 3 रुपये जिन ले, वहाँ ही मालकिन नहीं ले ली। भौजी ढंडो अंडो रखे हैं ना। क्यों रे? अरे, हम ताला मारे हैं ना, भौजी। कहा तही ताला वाली आओ, खोल दे, दिमाग को ना लगावा। नहीं रहा भाई, भौजी यही नहीं की है। तब लौटनी आई देबे? हाँ, हाँ, देबे। तू तो रहबे नहीं करे, भौजी से हम लेबे। ले ले। हाँ, चलो। तुसबे यार, हम बहुत बड़ा भिखारी लागत है भाई, तुसबे। क्यों रे? अरे राजू, क्या भाई? न देबा ना? अब है यहीं ले लिया ना यार, भौजी ले लिया, मेरे मालकिनिये से ले, दोनों जने से ले लिया। हम दोनों जने से ले ले। ठीक, ठीक, ले लिया। दोनों जने से ले ले। अरे ले लिया भाई। बोला जी ना। ठीक, ले लिया। तो भाई मारा और राजिन भाई। तो बा हो मलकिन, तो बा, तो खातो ये वो खराब होलियान चला जाता। का यार लागत आज बोनी। ये कौड़ा बारे का भाई ये? कहाँ तोहार घर बाहरे चला पहिले। कहाँ घर मोलियान जाता? ए भैया, कौड़ा तब बारे का? पहले बाहरे आवा, केकरी क्या तू घर मोलियान चला जाता, जान ना पहचान, हाँ? कहाँ पड़े तोहार घर? अरे भाई, मांगे आए हैं हम। मांगे घर में मांगे, चोरी कराई जाता, मांगे क्या था तू? अरे भाई, बोल, भाई, मलकिन, मलकिन बोलाए बाहरे सारे। से पूछ, तू घर मोलियान जाता, इसे बोल, का मांगे आई है? अच्छा। अरे यार, जैसे सीजन ट्रेंडिंग चलता है ने, खिचड़ी। खिचड़ी आज साल भर होई बीते। कौनो जमाना में जिए था भाई। खिचड़ी दिन आवे चाहिए तो है। अरे तो यार, अब कईयो गाँव हमें देखे के पड़े थे ने। अरे तो पूरा गाँव देखिए, पहले देखिए तो अपन गाँव। अरे कहाँ तोहार घर पकड़े? हमार हाउ उसरइये हुए पार वाले में। उसरई पार वाले दिखाना नहीं कब हो? चलो जाएंगे, वो कुछ हो ढोंडा लाई, चूरा, गट्टा, ढोंडा लाई, आलू, सालू, दाल, दलहन कुछ हो जाए। अरे ताला मारो, मलकिन ना आई है, गहन बजारे। का यार, साला नसीबिये फूटब का यार। बिगड़ गया खा? अपने पापा के। का क्यों रे? बहुत, बहुत सामान लाई थे। काऊ काऊ भरे है झोलवा में? देखा भाई। अरे सोना चांदी भरे होगा। नाहीं यार, ऐसन बात ना है भाई, ये मिला कपड़ा ना पहने के रहा ना, हमरे कपड़ा देन है, ज्यादा का कपड़ा देन है। कपड़ा तो ना देखी, बहुत ये कपड़ा देखा, कपड़ा। बहुत कुछ भरे है। का मांगत है? खाली कपड़ा, दाल चावल? ना, दाल चावल जौन हो तो नहीं दे भैया। घरे पैसा बा ना, घरे ताला मारा बा, तो बा ना, मलकिन ना आई है। तू बाटा? हमें लगा भैया तू चला गया। क्यों रे? तो तू ही नहीं भाई। का दे दी, पैसा वैसा बा ना। पहले रोवे लागा? नाही, पैसा बा। बा? हाँ। अरे ले, अरे, पैसा बा यार, पैसा बा। अरे, का भरे है कुल जेबुआ में? कुछ ना साहब। दा यार, मोबाइल। चाउर ही दे दे भाई, चाउर ही दे दे। चाउर दे दी? हाँ। चाउर तो ना लेता, कपड़ा उपड़ा लेता, दे दी कपड़ा। जौन देबे सब कुछ ले जाब हम। हाँ। सब कुछ। सब कुछ? हाँ। नाही देखा, पैसा है। रुका रहा, देखत है पैसा वैसा बा। चला भाई, कैसे बोहनी बने साला, सवेरे से निकले, एको बोहनी नहीं होता है। ए, लाई दे, ढूढ़ी दे, गट्टा दे, ढोंढा दे। पैसा वैसे ना गए लेके बाजारे कुल। मोबाइल चलावत का? हाँ, मोबाइल चलावत है। फोन पे चलावत है? फोन पे चलावत है। हाँ यार भाई, फोन पे चलाइत भाई। पैसा वैसा बा ना, गए बाजारे कुल लेके। एको रुपये हो दे दे यार। देखिए मोबाइल तोहार। ये है आईफोन चलावत है, भीख मांगे है। अरे तो भाई हम डिजिटल जमाना कहीं ने। नहीं, पैसा वैसा बा ना। ये ऑफलाइन आया बिहान पर आया। का मोबाइल ये देख लीजिए भाई। मोबाइल ये देखत है तोहार, ये है। जा निकला, निकला जा। तू हमरे घरे से निकला, हमें भगावत है हमरे घरे से, हाँ? अच्छा, भूल गए भाई। चला निकले। तो समोस भौजी आ जाए। हाँ, शाम का मोरे चोरा ले, तू छोड़ ले। ना छोड़, तब समोस भौजी से ले लेब हमने। हाँ, संजय खाया है, जा। हाँ। दे दे भौजी। हाँ, दे दे, जा एकदम। तू तो ना रहता ना शाम को? नहीं, हम ना रही। चलो भाई। दिखाया जी। अरे भाई, ना देखा भाई। चला जा सीधे। साला एकदम जिंदगी झंड है एकदम। घर बचा बा देखी। केउ बा हो? केउ बा? कहाँ घुसा जाता है? कहाँ? कहाँ घुसा जाता? मांगे जात रहे भाई, मरबा का? अरे मांगे जात था तो राजू के बा हो, के बा हो? राजू आदत तोहार नहीं सही बाटे। तोरे घर आया क्या? और का? मैं ना लागत रहा तोहार घर आया यार। यार इतना अच्छा खासा शरीर लेके राजू तू मांगे निकला है यार, काम धंधा करते दू पैसे कमाता, कादे से जाके ऐसे रहता है रूम लेके। लागत जान दे। जान दे? नहीं, लागत जान दे। जान दे? यार, ढूढ़ी उढ़ी देता, गट्टा देता, चूड़ी देता, चूड़ा देता, ढोंढा देता, ना तू लागत जान दे। दे एक बार नहीं भाई। भाई, दे देता नहीं यार। दे दे? हाँ। ए यार, कमा के खरीद ना सकते, ये दुनिया ससुरा खरीदे बाजारे में इतना भीड़ लाग रही, हैं? जान जिंदा भाई, दे एक बार नहीं। यार, ससुरे न तोहन देख के न यो तो बनत है, तब, न तब देख, यार, न देख मनव भाई, है ना, जा, जा लेके आओ। देख मनव कहत है, यो तो सुन ले। जा कुछ लेके आओ यार। आओ, यार, लेके आओ तन भाई। एकदम बनाए है, एकदम ऐसन पहिरे है कपड़ा, इंस्पेक्टर लागत है। इंस्पेक्टर लागत है। साला ये भिखारियों क्यों ना के हाथ बा तू इसमें? भिखारियों यार, दू दे बग ना भाई, देख ज्ञान जिंदा अगर हम। सही बताए, दे एक बग ना। तोहें हम बताए कि अगर केहू मिस्त्री संगे जाता, तो मोक 400 रुपये होता और 100 रुपये के सिस्टम हमार भेजवा जिनसान के दे बग ना भाई। का? दे बग ना। अब दे यार कुछ धूड़ी उड़ी दो यार। ई का होत है? गट्टा देबे? गट्टा वट्टा डंडा बा? कुछ ना। चाउर बा? खत्म हो रहर बा? दाल बा? खत्म। तो राजू, हम बड़ा न मिले? ठंडी के महीने में केहू घरे मिले कि ना मिले भाई? सोवत रहे। जा, निकल तू, जा। अरे, कहाँ भाग गए? एकदम टूट गए या का? तो हम जाते हैं ना। अच्छा, जाता काहे नहीं? साला मिलता हूँ ना, बस। अरे नहीं तो मोर सन कर दे। ई ना साला केहू दे दे भिखारी सिखारी के। हाँ, देऊ नहीं पावत है। हाय गाइस, जैसे कि हमें पूरा आशा है, विश्वास है, आप लोग अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। मैं सचिन आर्टिस्ट आप सबके लिए ऐसे ही एंटरटेनमेंट वीडियो लेकर आता रहता हूँ। ये मेरी छोटी सी टीम मेंबर जो आपको खुश करने के लिए रोजाना एक एक वीडियो बनाने का प्रयास करते हैं। जो भी कमियाँ हों आप कमेंट में जरूर बताइएगा। का लखा था तू से बोला? हमारे चैनल को आगे बढ़ाइएगा, ताकि लाइक करिए, फॉलो करिए, चैनल को सब्सक्राइब करिए और घंटी को दबाना ना भूलिए। हाँ, तू हो। एंकर से एक बात मान लीजिए। लाइक करके जाइए। आपके लिए ऐसे ही वीडियोस बनाते रहेंगे। ठीक, ठीक। ए भाई।